बड़ा बढ़िया समोसा लइके आयो है, बड़ा नीक लागत है समोसा। आहा, बहुत गरम बा। फूँक दिया का मुँहा में? दतुइन बुढ़ऊ करबे नाहीं करते हो, गन्हात बा मुँह। हाँ, नाहीं तो। अरे छोड़ो ई कुल, चलो यार घूमे चला जाए। हाँ। हई देखो बड़के बप्पा के, ये पतोहे के समोसा खियावत है झिनकुआ बहू के। और कहूँ बड़की अम्मा जान पाई ना, तो इनके हथवा गोड़वा कुल तोड़ के न बैठाई दीहैं। बहुत ये आजकल उड़त बाटे, बड़ी समस्या है। जैसे हम कहूँ फुलगेनवा से मिले कत्ती गोहराईला, पहिले में ये छकाए रहत हैं। अब ये नहीं पूरा कुल इलाकवा भर छकाए हैं, तो हमरे के कहूँ जगह ही नहीं मिलत है। फुलगेनवा के मिनाहा करे परी का? नाहीं तो कहूँ हो यहीं आई गए, तो इनके कारनामा देख ले हो। ई का कल्लू, हैं? यहाँ हमरे मिले कत्ती बदी बदान करे रहन। हो, यह देखो बूढ़ा पतोह यहीं मजा मारत हिन दादा। इनके लोग का तो और सातवें आसमान पे प्यार का भूत चढ़ा बाए। यपे तो फुलगेना, हम्मे ठो गाना याद आइ गए, कहो तो सुनाई तुहैं। यमे कहे वाली कौन बात है, सुनाओ सुनाओ, गाना तो तहार एकदम जबरदस्त रहत है। अरे मजा करे बुढ़ावा पतोहिया फसाई के, मजा करे बुढ़ावा पतोहिया फसाई के, बेटवा के अपने हो बम्बई पठाई के, बेटवा के अपने हो बम्बई पठाई के, मजा करे बुढ़ावा पतोहिया फसाई के, मजा करे बुढ़ावा पतोहिया फसाई के। ऐसन है ना, ई ठंडी कटत नाई बाय। कहूँ चलो मोटरसाइकिल बैठ के हमरे कहूँ घूम टहरी आवा जाए, तब आवा जाए घरे। हाँ। अरे तू चिंता ना करो हमार जान, हम तुरंत मोटरसाइकिल मंगवाई थे, पहले के चली थे घूमे टहर के तब आवा जाई। बाऊ, हम्मे तू जान जान ना कहा करो, ऐसे केउ सुन लिया ना तो कही कि पतोहिया बुढ़वा में कौनो चक्कर बाय। समोसवा खाई भाई, अब हटाई दी। हाँ, अब समोसा नाहीं नीक लागत है। बताओ, बड़के बप्पा बड़की अम्मा कत्ती आज तक समोसा नाहीं लेके आए हुई हैं। और यन्हे कत्ती समोसा, अरे जिलेबी है, बर्गर है, पिज्जा है, मोमोज है, गोलगप्पा है, कुल लाए लाए खियावत हिन। वाह रे बुढ़ऊ वाह, तोहरे तो आजकल चानी बाय। हाय रे बाप रे बाप, घोर कलजुग आइ गा है, घोर कलजुग आइ गा है। ई बुढ़वा तो एकदम चानी काटत बाय। अब चली? हाँ, हाँ, एकदम बढ़ाओ गाड़ी, अब चलो घूम टहर के आवा जाई। अरे प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहाँ। तू मुमताज है मेरे ख्वाबों की, मैं तेरा शाहे जहाँ। ओ, आ। प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहाँ। मैं मुमताज हूँ तेरे ख्वाबों की, तू मेरा शाहे जहाँ। भैया, ई बात तो बड़की अम्मा से बतावे के परी फुलगेना। नाई बड़के बप्पा पतोहे के लइके फरार होइ जइहैं। बड़की अम्मा तो हथवे मलत रहि जइहैं। झिनकुआ बम्बई गवा कमाए कमाए भेजी, और यही इनके दोनों जने देखो मजा मारत हैं ठंडी में। तनी बिरगिया कम मारो बाऊ। देखो, हमें बाऊ वाऊ ना कहो, हमें राजा कहा करो। अच्छा ठीक बा, ठीक बा, चलो। पैसा वैसा भेजिन कि नाई बम्बई से? भेजे रहा खतवा में हमरे। चलो तुहें कत्ती कुछ खरीद वरीद देई। जाओ तू बुढ़ऊ, यह मेर का हयो। दादा, कल्लू हमसे बियाह करियो जो ना, तो इनके घरे हम नाई आइब, जान लियो। हाँ, तुही इनके घरे आयो, ई बुढ़वा बड़ा आशिक लागत है। मने बताओ, पतोहिए के राख लिहे बाय। चुल्लू भरे पानी में डूबी के मरी नाई जात। मेहरारू अच्छा देखो, पतोहे डोरा डारत बाय। फुलगेना, तू नाई जानी। अरे ई पहिले पुरबहा के चक्कर में पड़ा रहा। पुरबहा के चक्कर छोड़िन, बड़की अम्मा मारी कूटी धई के इनके खून का कूट के धई दीहिन, तब रामपुर वाली भौजी के चक्कर में पड़ा रहिन। दुई दाईं ते ललका काकी संगरी पकड़ाई गईन। मने गाँव में कौनो मेहरारू बची नाई ही जौन इनके पीछे और ये केहू के पीछे दीवाना नाई भा है। आगि लागे भवानी परे जाए ऐसन बूढ़े के। हाँ, तनी गड्ढवा में कम कुदाओ, झटका लागत बा हमरे। तै फुलगेनवा यहीं रुक, बड़की अम्मा के हम गोहराए लाई, तब बताई अन्हें। जाए दो उनके लोग के, हमरे बहुत दिन बाद मिलन है, आओ यहीं बैठ के बतुआवा जाए, इनके लोग के जाए दियो, बड़की अम्मा से बाद में बताए होता है कुल काम। देखियो, पतुआ बूढ़े में केतना प्रेम बा, और तू एक ठू बाट्यो, आज तक एक ठू रेवड़ी नाई लेके आए हुआ बहू। ऐसन बात नाई है फुलगेना, तू कहो तो अब्बे हमहू समोसा मंगाई दी तुहे कत्ती, अहीं खाओ तू बैठ के। तो काउ कही, मंगाउत्यो काहे नाई? 1 मिनट तू रुको, हम लेके आई थे समोसा। बहिनी बड़ा देर होइ गया, अबहीं कल्लू आइन नाई समोसवा लेके, कहाँ रहि गइन? लेव समोसा ले आइन, खाओ, गरमे गरम बाय। हाय रे हमार कल्लू राजा, केतना तू हमा मोहालो। ऐसन है, समोसा मोसा खाइ लियो और हमरे बादे मिला जाई। पहिले पैसा कौड़ी कुछ जुगाड़ करी, बड़के बप्पा से हम पैसा लइ लेई, नाई तो ई मामला ठंडाई जाई ना, तब गड़बड़ होइ जाई। पैसा हम ले नाई पाइब उनसे। अब बड़की अम्मा की खबर सुनाई तो बड़की अम्मा पैसा दीहैं और यन्हें धमकाई तो यनहू पैसा दीहैं। ठीक बा, ठीक बा, इनके दोनों जन के ब्लैकमेल कराओ। आगि लागे जाए यह झिनकुआ के बप्पा पे, कानी कहाँ यार बाहर फरार रहत हैं। पतोहिया, ए दुलहिन, यहो कानी कहाँ दिन भर यार बाहर फरार रहत ही। हाँ। का हो बूढ़ा, का चिल्लात हो? हाँ, का चिल्लात हो? चिल्लाइत नाई है बच्चा, कही थे कुछ बनाए वनाए हो, लाओ दियो खाई वही। और झिनकुआ के फोन वोन आए रहा कि नाई आए रहा? जब से गई है तब से फोन फनक्कड़ कहाँ करत बाटे। हाँ, फोन वोन नाई करत है। रुका, आज फोन लगाए के ओन्हें डांटी थे। मने पतोहिया अकेले घरे रहत ही, कम से कम फोन फनक्कड़ कइके बातचीत कई लेवे के चाही। और तोहरे बुढ़ऊ कहाँ गइन? का जनी अम्मा, कानी कहाँ गइन, हम उनके पीछे पीछे थोड़ी ना रहित बाटी, कहूँ गए होइहैं। बड़की अम्मा। का हो रही है? अरे बाप रे बाप, ये तो झिनकू बहू कब यहाँ आई गई? अबहीं तक बड़के बप्पा के संगरिया घूमत रही मोटरसाइकिल पे, ये कब घरा आई गई? का हो रही है, बड़बड़ात थे, का कहा थे? कुछ नहीं बड़की अम्मा, हम संझा का आइब बतियाइब तुमसे। काहे, अबहीं बताओ ना, कोनो बात हो तो। नहीं बड़की अम्मा, संझा का आइब हम तो बताइब बात है, तू बात बाय। ठीक बा, अच्छा ठीक बा, जा, संझा का आइब बताए। कवन बात बताई दादा ई? हमें तो असमंजस में डार दिहे बाय। कहूँ कोनो गड़बड़े बात ना बतावे दादा ई तो। हमें तनी डर लागत है झिनकू के बप्पा के ऊपरा। काहे से आजकल घरे रहत नाई है, और आजकल जिलेबी, समोसा और पकौड़ी कुल सामान आवत है घर ही में, झिनकू बहू काटत ही।